अरे दादा, हमार यरवा कहाँ रहि गया? ओका हम कब से भेंट करे खातिर अगुअरी थन दादा। इतना दुख से हम बाहरे निकर के आ हन, अम्मा अपने लगे सुतावत ही, अम्मा कहूँ जाए ना, लेकिन इतना अथु सहन कष्ट से, लेकिन आज ना यहाँ भेंट करे, तो हम उनसे कब्बो भेंट करे निकरब नाई घने मई की। हमरे रात भर उहाई नाई लागत है, जय बजे कहीं नहीं तय बजे हम आए बाहरवा निकरी हन इतना ठंडी में, लेकिन उन्हें नाई मालूम है कि आई तन बतिया कई ले तब जाई। इतना मुँह हमरे लागत है कि हम का बताई। अरे हमार राजा करेजा कहाँ हो, जल्दी चला आओ। मोबाइलिया वहीं बिस्तरवा भुलाए आन, अब कैसे जाई मोबाइल आना। अब्बा कहूँ चलन चप्पल उप्पल बाजा, तब्बा हम वैसे जान जाई कि कौनो उठी ही। अब वैसे कौनो कष्ट से भाग के आहन बाहरवा, फिर जाई हम मोबाइल आना। मोबाइलिया लिहा आ हुई तब्बो दादा, मोबाइलिया तो भुलाए आन बिस्तरवे में। साजन तुमसे प्यार की लड़ाई में टूट गई चूड़ियाँ कलाई में, साजन तुमसे प्यार के लड़ाई में। सजन कब आओगे, करूँ तुम्हारा इंतजार, सजन कब आओगे। होई दादा, इही ओर ताकित हन, ओहू ओर ताकित हन, कोहिरा के मारे पूरा घेरे है, लेकिन कहूँ देखात नाई है। अरे हमार राजा, जल्दी चला आओ हो, नहीं तो भेटिया करे पइबो नाई। हम नहीं तो जाई था सूता, हमरे बहुत ठंडी लागत है। अच्छा, तनी भर आउर अगवा ले आई, ये अब्बा अइबे करैं, उनहू लुकाए उकाए कौते हैं भेंट करैं, तो उनहू के हन कौनो विपत में परा हुआ कष्टी में, तनी भर आउर अगवा ले तब जाई हरम। ये खटियावा चली, खटियावा तली बैठी। अरे, इतना ठंडी लागत है कि हम का बताई। और ठंडी मारे हमरे मुड़िया में की ढिलवो काटे लागिन। कहूँ जान न जाए कि एकरे मुड़िया में ढील होही, नहीं तो हम तो छोड़ के भाग जइहैं। और ढिलवा भी ना काटे हो, तोरे मुड़िया में लुकान रहो। वनहू केतना मोह लागत है, ठंडियो लागत है, हम का करी? और केतना अगुवरी, केतना अगुवरी अन है, और अबही ना आवत ना आई है। और कब से हम आए के यहाँ बैठी है ना, आधा घंटा होई गा हम आए, लेकिन अबही ना आई, कहत है कि चली आई। मोह के मारे हमरे रात भर उहाई नाई लागत है। हरदम टाइमिये देखी था, कै बजत है, कै बजत है, कब भी नहीं हुआ कि उनके चेहरवा हम देखी। बम्बई जाए वाला है दादा, कैसे हम रहबा वन्हे छोड़ के? अतरी भर फिर से देख ले, देखी आवत आवत हैं। यहरी तो नाई देखात हैं, यहरी सभी नाई आवत हैं, केहू आवाज आवाज नाई आवत है। कम से कम अब तो चप्पलवा बाजत है। अरे हमार डार्लिंग, वैसी का करत ही हो? वैसी देखो, हम आई गए तोहार राजा। अरे ना बोलवा, बहुत तेज तोहरे ऊपर गुस्सा आज लाग है हमरे, कि का बताई हम। हम कब से तुम्हारे अगुवरी थन, लेकिन तू अभी ना आवत ना आई हो। अभी नहीं कान कैसे तू देखाई गयो? अरे हमार डार्लिंग, माफ करो हो, अभी यार होइगा तोहरे खातिर हम चली गए हन तोहफा खरीदाए। कौन जरूरी रहा तोहफा ओफा खरीदे? भेटिया कर ले तो उतने बहुत भारी है, इतना तोहार मुँह लागत है। तू हम्मा खातिर गए हो तोहफा खरीदे, इतना पैसवा कहाँ पायो? अरे हमार डार्लिंग, जे मोहाई ते पैसा के डेराई हो, हम पैसा नहीं पाइब? का करे कमाई था, तोहरे ही नाते तो कमाई था, तो का तुम्हार एक ठू तोहफा ना दी तोहरे बर्थडे में? हमार राजा, तू हमार बर्थडे याद रहा हो, हम्मा खातिर तोहफा लेके आई हो। कितना तू हम्मा मोहात हो, हमहू तुम्हें बहुत मोहाई थन। हम अपने जानू बर्थडे भुलाई गए तो जानो दुनिया भुलाई गए। हम कैसे तोहार बर्थडे भुलावे? मनाते गए अपने जानू खातिर सोने क हार लायन कि हमार जानू सोने क हार पहिने अपने बर्थडे में। हम कहा ना आ पाइब कि ना आ पाइब। ए, वहीं खड़ा होइके बतिया करबो कि यार हमरे लगे अइबो करबो? हम तो भुलाई गेन हो जानू, आई था तोहरे लगे ही आई थन। अरे हमार राजा, कितना दिन पे तू हम भेंट करे के पाहन हो, काहे नहीं तू देखाला यारी हमरे घरा करिया? इतना तोहार मोह लागल, लेकिन का बताई, देखे खातिर तरस जाइला तू है। अरे हमार जानू, ऐसन काहे कहत हो? आइला काहे नहीं आइला, लेकिन तोहार भाभी, तोहार अम्मा, यही वर कुल जनी रहलिन, यही नाते ताक तू कर चली जाइला, तू देखाबे नहीं करलू, घर में रहलू। का करी हमार जानू, अम्मा के डर के मारे हम नाई निकरीला घर में की। अब अम्मा कितना चुप्पे चुप्पे यहाँ हन कि अम्मा हम्मा अपने लगे सुतावत हिन। हमार जानू, आई हर ले लो हरवा, वो हम जाई आते नहीं, तब केहू देख ले तो हमें पहनवे पहनवे मारी। ए, तुहे मारी, तुहसे मारे से पहले हम्मा मार दिहे, तब तुहे मरिहे। तुहे केहू हाथ लगाई, तुहे केहू हथवा लगा के देखा, ओकर हथवा काट देथन, कैसे तुहे मरिहे? हमरे इजाजत से आहो, वैसे नाई आहो। इतना हमें मोहाती हमार जानू। तुहे हम मोहाइत नहीं तो 1 घंटा से हम बैठ के ठंडिया में तुहे हम अगुवरित। अच्छा, हई पहले अपन तोहफवा देख लो जानू, देखो अच्छा लागत कि नाई, देखो कवन अच्छा लागत है, तवन एक ठो ले लियो और ले जाई दुकनिया में दे आई। ये नाते लइका रहन ढेर कुल कि हमार जानू देख ली, जब उनके अच्छा लागी, पसंद लागी, वह हमार जानू ले ली है हरवा। हमरे राजा के अच्छा लागी, वह हम्मा दे दिया, वह अपने राजा के चिन्हा ले लेबा। हमार राजा दिया था तो अपने राजा के मन पसंद के लेबा ना। तो हमरे मन पसंद के लेत हो, तो हमरे मन पसंद के हइया दुई तल्ला वाला हरवा हइया ले लियो। ठीक है हमार राजा, ये दुई तल्ला खड़ा जो तोहरे मन पसंद का है तो इहे ले ले, लेकिन बड़ा महंगा होई, कहत ना पैसवा तो पैबो देबो। तू पैसवा के टेंशन काहे लेत हो हमार जानू, हम पैसवा दे देबा कमाए के ना, तुम्हें पहिरे से मतलब है। ठीक है जानू भाई, ले लो, हम जाई अपने घरे, और ले जाई दे आई, बहुत चुप्पे चुप्पे हमहू भाग के आहन। ना जाओ हमार राजा, हम्मे छोड़ के तू आई हो हमरे लगा, तो हमार जाए के मने नहीं करत है। ऐसे हमरे लगा रहो, काहे जात हो हम्मे छोड़ के तू? अरे हमार जानू, अब ही तोहरे लगा हम रही, अब सबे जहाँ जाग गए, तहाँ हमरे दोनों जनीन के मारी हैं। हम चली जाई यहाँ से, भाग जाई, तब तनी खातिर दोनों जनी बदनाम होवा जाई। हमार राजा जान जइहैं तो का भयो, कम से कम बियाहवा तो हमरे दोनों जने कइ दीहैं। बियाहवा तो करबे करा जाई जानू, कौनो कीमत में बियाहवा ना करा जाई, बियाहवा तो हमरे दोनों जने करबे करा जाई। असही लगनिया में बियाहवा करा जी, टेंशन ना लियो। ठीक है, तो हमार राजा असही लगनिया में बियाहवा करबो। अरे हमार नंदिया कहाँ चली गई हो? हमार नंदिया तो बिस्तरवा देखात नाई ही, और 4 बज गया, इतना टाइमिया कहाँ हमार नंदिया गोल ही? हाय रे बाप, घर भर सूतत है, अउर ये नाइन बाहरे देखो केस मर्दे चपक के मोकलात हिन, अभी शादी ना बियाह, ये मोकलात हिन बाहरे आए देखो को चपक के। जाई बूढ़ा बोलाए के लेके आई, बूढ़ा के विश्वास नाई परत रहा कि हमार बिटियवा ई मेर हिन। आज अखिया देखिए तब तो विश्वास करिए कि हमार बिटियवा ई मेर ही। पकड़ो जानू, जाई हम तोहफवा, नहीं तो अब्बे तोहरे घरा का आए जइहैं तो दोनों जनिन का हमें बढ़िया हम कह नाई बतिया कही त हम कहूँ चली जाब छोड़ के, हम फिर आइब नहीं तोहरे लगा भेटिया करे। तब फिर बिहान हमार राजा ही टाइमिया भेंट करे हमसे अइबो? हाँ आइब हमार जानू, लेकिन आज हमें जाए दियो। कौने सारे मुलगब्बा मारे थे रे, ऐसी हमरे वर ताक तो। हम तोका रात के अपने लगे सुताई था, तू हमरे लोग से भागी आवत है, इतना तब दीदक पानी गिर गया है। देखो जानू, तोहार अम्मा आई गई ना, अब हमें जाए दो, हम जाई थन, नहीं तो अब हमहू मार खाबे। के हथवा लगा के तुहा दिखाई दे हमार जानू, तब हम जानी। तू जाओ, तू तनी भर ना डरायो, जवन होई तवन हम देख लेबे। ठीक है जानू, हई हलो तोहफवा पकड़ो, अब हम जाई थन। कवन रहा रे, कौने कितना देहिया में डर नाई रहा, तोसे भेटिया करे। अयस्ते मन बढ़ होई गए है, अपने पतोहियन की गलती देते हैं, लेकिन तोर कुल गलती है। बता, बता, हम तो लठिया मार के तोहार देहिया लाल कई देबे। अरे अम्मा, वका हम अपन पति मानी थन, वही से हम बियाह करबे। और हम नाई जानी थन, चाहे यार के दुनिया बाहर हो जाए, लेकिन हम शादी करब तो वही से, नहीं तो हम कहूँ जाब, वो धस के मर जाब। ना मन बढ़ होई गई, तू गहुए में शादी करबू, तू गहुए में शादी करबू, भतार काटो, तू मर नहीं गए रही, शादी करे आहिन गहुए में, मर जाओ चाहे धस जाओ, लेकिन हम शादी तोहार गहुए में नाई करब, इतना तो मन बढ़ होई गई हो। अरे अम्मा, चाहे जवन तू हम्मे कहो, हम ओका अपन पति मान लिया हन, लगाइब तो अपने मांग में सेनुर वही के नाम से लगाइब, नहीं तो हम बूढ़ धस के मर जाब, लेकिन हम कहूँ दूसरे जगह शादी करे जाब नहीं। एक दाई नहीं, तुमसे हम हजार दाई कही थन ये बतिया। तोर हम शादी गाँव में नाई करब, नाई करब, तो चाहे बुड़ जा, चाहे धस जा, चाहे मर जा, लेकिन तोर हम गाँव में शादी नाई करब। एक दाई नहीं, हमहू 10 दाई कही थन, तोर जिद है तो हमार जिद नहीं है, तो एक ठवा जैसे नहीं तो सब में भूज कर है ढारे। तुहाँ आज धरम, आज तुहाँ मार के तुहाँ आज पसुर कइ देब, ना तुहाँ 8 दिन खाना देब, ना पानी देब, वैसे तोहार दिमकवा ठंड होइ जाई, प्यार के भूत वैसे तोहार उतर जाई 2 दिन में। चलो तू घरम। तू एतना मन बढ़ियो, तू गउँवे में बियाह करबू, तू हमार बिटिया नहीं, हमार दुश्मन जनमत रहियो। हाँ, कैसे तू हमरे कोखी में आई गयो, तू मरि गयो होती सौरिया में तब्बो बढ़िया रहा, लेकिन तू जी गयो। अम्मा हम्मे चाहे जवन कहो, मार ढारे होते वो बढ़िया रहा, लेकिन हम जब ओका मानी थन तो हम बियाह करब तो वही बियाह करब, नहीं तो हम बियाह नाई करब दूसरे जगह। अरे अम्मा, अब चुपाई जा हो, जवन होई गया तवन होई गया, बियाह करे खातिन तो बियाह कई दियो। जब तू अपने बिटिया मन बढ़ाई हुआ गई से, तो तोहार बिटिया कवन मेर रही है? सही कहत रे दुल्हनिया, जेकरे दीदक पानी गिर गया तेही मेर रही। वो बिहाया होई गई तो बिहाया रही, अब वो सुधरी नाई अब। अब भैया बाबू लोग, वीडियो पसंद ना होई तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो, कमेंट करके जरूर बताए वीडियो कैसन लाग।